जीजी, कहत रहे ना, कहत रहे बड़की जीजी, हमारे तरफ से हैप्पी न्यू ईयर बड़की जीजी हो। हाँ, नया साल का। नया साल का तुम्हें हार्दिक शुभकामना बड़की जीजी हो, आशीर्वाद दिया हमें, हाँ। जा भला बनई के लड़का हो, तुम्हें ये कहे के रहा दादा तो तनी आराम से कहती हो दादा ही हो। नया साल पे हमें गिरवाई दू दादा, लागत है अब हम हमेशा नया साल में कहूँ ना कहूँ गिरते फिरते रहब दादा ही। हाँ, नहीं तो ये कहे के रहा तुम्हें, अस्तिला जो उतर जाते ना, तो वही लगा कह दिया तू। अब गिरा जाना हम, हर साल गिरा फिरत रहब हम। अरे जीजी, ऐसन कुछ नहीं हुआ था जीजी हो, डांटा ना, नहीं तो हर साल डांटबू जीजी हो। हाँ, हाँ, सही बात है, तहरे लोग ना, तहरे लोग के उहे लोग के मनाई हुआ। अगर जो तहरे लोग हर साल ऐसे डांट खाबू, तबे तहरे के लिए ठीक बात है, हाँ? हाँ। ये बड़की जीजी, ऐसे बहुत नीक सजाए हो जीजी हो। अच्छा, ये कहा थे ललका, हाँ? जाना तू, आज नया साल मनाए जाई, अपने घर केक वेक कुल बनाए है, हाँ? अब केक पूरा तैयारी वैयारी कैली, फिर वही लगे केक वेक काटा जाई, हाँ? खाना पीना बनाए लेवा जाई पहले, हाँ? हाँ। ये हमार बड़के जीजी, अच्छा खाना में का बनी जीजी हो? ये हमारी जीजी एक बात कही जीजी हो, पनीर मंगा दिए तू, अब पनीर और मटर का सब्जी बन जा जीजी हो, है ना? और पूरी छन जा जीजी। सही कहा थी ललका हो, पनीर का सब्जी जनवा करे तो सबके बहुत पसंद बाटे। अब पूरी बन जाए तो सब अक्को ठी पुड़िया ना छोड़े हैं, वैसा खाए ला निछाने। ई तो पनीर साथे बाटे, सब खाए लिए हैं और चार पाँच बजे पूरी खइबे करिए जौन खइए हैं, ये बनाए लेवा जा, हाँ। ठीक है हमारे जीजी हो, हम वो देखन है, जाते बना ढारब खाए। और जीजी तू बहुत नीक का सजा दियो, केक वेक रख लियो जीजी, तो ये लग हमारे लग के बुलाओ, ठीक है? हाँ, और बूढ़ा उढ़ा हम बता देते पहले, हाँ जीजी, हाँ तो बुलाओ जीजी, जब तैयार कर लो कुल चीज, हमें लोग के बस बनाही में दिया लागी जीजी, है ना? ठीक है देखन है बहनी, ठीक है, हाँ? और जा तू, जा खाना पीना बनाए ले, और हम यहाँ के काम निपटाए का आवत है, हाँ? हम का मिली तो। ठीक है हमारे जीजी, राम जाना जीजी हो, लेकिन का बताई, ऐसे तबकी सलिया खूब नीक का सजाए रहो जीजी, सब गौवा गौवा मनीवा देखते फाट गया रहा कि उनके लोग के। राम जाने जीजी, ऐसे अबकी नया साल पे सजाए हो जीजी, तबकी ज्यादा अबकी सजाए हो जीजी हो, राम जाने कहा था है, राम जाने हमारा ही नजर न लग जाए, हमारे लोग के घर आके ददाई, इतना सुंदर लागत हो, राम जाने कहा थे, लागत है कि काला धागा बांधे पड़ी जीजी हो, ना तो गौवा घरे में मनियो नजराए दिए जीजी। हाँ, ई लगे काला टिकवा लगाए दी जीजी हो घर आके। हाँ, कि नजर वजर लागे वगे ना, अगर जो नजर आए दिए घर के मनई क्या, बाहर मनई क्या, गाँव गली मनई है जीजी। ठीक है लड़का, तोहार यो खावा पूरा कर देता है, ठीक है? अब तू जाओ, खाना पीना बनाओ, देखना साथ है, ठीक है? तू एक चिंता ना कर, ई घर का हम ही नहीं, हाँ? ठीक है दीदी, जाता है। आलू सड़े सड़े, गोभी सड़े सड़े, नया साल मुबारक हो, रजाई में पड़े पड़े। टमाटर गिरा मंडी में, हाय हाय, टमाटर गिरा मंडी में, नया साल आया है ठंडी में, हाय हाय। चूहा निकला बिल से, हाय, चूहा निकला बिल से, नया साल मुबारक हो दिल से। भैंस दूध देती है लात मार के, भैंस दूध देती है लात मार के, नया साल मुबारक हो आँख मार के। पुराना साल गया जवाबों की तरह, पुराना साल गया जवाबों की तरह, नया साल आया गुलाबों की तरह। ललकी दखनैया, ललकी दखनैया रे, आओ, आओ, अब केकवा काटे के समय होई जात बाटे, गल जात बा केकवा रे, आओ। ये बहिनी लोग, बूढ़ा उढ़ा के लइके आओ, ठीक बाटे, आओ, आओ जल्दी से, आइबू? हाँ बड़की अम्मा, वाह, बहुत मजा आ गया। राम जाने बड़की अम्मा इतना मस्त सजाए हो नया साल के, राम जाने दिल खुश हो गया बड़की अम्मा देख के। हाँ, राम जाने कहा थी इतना मस्त बड़की अम्मा तब ये तो सजाए हो, राम जाने अबकी इतना मस्त सजाए हो बड़की अम्मा। काहे की कल्लू बेटा, देखो केकवा तारे पसंद के लइके आए हैं, तू यही दोनों फ्लेवरवा पसंद बाटे ना कल्लू बेटा? हाँ बड़की अम्मा, राम जाने, तुहे तो हमार कुल पसंद पता बाटे, हमें का पसंद बाटे, का नाहीं पसंद बाटे। राम जाने हमें ई दोनों नीक लागत केकवा, आ कलरवा केतना सुंदर सुंदर बाटे बड़की अम्मा। आ 2026 यो लिखे हो बड़की अम्मा। ये जिज्जी, तो एकाध गौनई वनई, एकाध साइड वारी मरतू नहीं जिज्जी, कि ओकरे बाद फिर केकवा खावा जाए काट वाट के, हाँ? आ गलो जाता बाटे केकवा, जल्दी से मार दो जिज्जी, और जल्दी से केक काट के आ खा लिया जाए, ठीक है? हाँ, हमार जीजी, देखना बिल्कुल सही कहत हई। अब केकवा खाए लेवा जाए, चलो खनवा निकाल दी, खनवा खाए लेना, ठंडा होइ जाए पुड़िया उड़िया कुल, हाँ। हाँ, दुलहिनिया सही कहत है, हाँ, जल्दी से काट दो दुलहिनिया बड़की, आ जल्दी से गनवा वनवा गाए दे, केकवा काट ले, हाँ, काहे कि खनवा ना ठंडा पड़त बाटे, ठंडी में बहुत जल्दी ठंडा आ जाता खनवा, कितना गरम रहा है। हाँ, हमें पता बाटे, हमें। काली काली साड़ी में कढ़ाई नहीं होती, काली काली साड़ी में कढ़ाई नहीं होती, दोस्त तेरे याद में पढ़ाई नहीं होती। वाह, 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 वाह। जनवरी जान से प्यारी है, फरवरी की याद आती है, जनवरी जान से प्यारी है, फरवरी की याद आती है, मार्च फूलों से भरा होता है, हमें तुम्हारी याद आती है। वाह, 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 बड़की दीदी का शायरी रहा, वाह, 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 वाह। ये बड़की जीजी तो बहुत होइगा शायरी वायरी, हाँ। आ चलो जीजी केक काट के जीजी, आ चलो खाना खाए बाटा दादा, अभी नहीं कोई काम ना है बाटे जीजी, बहुत है काम बाटे। हाँ जीजी, वो बहुत होइगा नाच गाना ही गाना वाना है, शायरी फायरी। हाँ, अब केक काटा जाए, हाँ, सब लोग मिलकर। Happy new year. तो ये भैया बाबू बहिनी लोग, हमरे लोग के तरफ से आप लोग का हैप्पी न्यू ईयर, हाँ, नया साल के हार्दिक शुभकामना, हाँ। हमेशा तोहार लोग ऐसे हंसत खसत रहो, ऐसे आगे बढ़ा, तरक्की करो, हाँ। हमारा आशीर्वाद है बड़की दीदी तोहरे, हाँ। हाँ, अब वीडियो नीक लाग है भैया बाबू बहिनी लोग ना, तो वीडियो के जाके लाइक कर दो, हाँ। और चैनलवा पे नए नए हो ना, चैनलवा के जाके सब्सक्राइब करा, ठीक है? तने की ऐसे नीक नीक वीडियो आपके भेजा करी, ठीक है? अये भैया बाबू बहिनी लोग, तो कमेंटवा में बताई दिया, ठीक है? हम सबसे नीक शायरी करे रही कि बड़की अम्मा नीक करे रही ना? हम देखा बा।